उठा, सुबियर होई गवा। अरे दुलहिन, इतना संकेरे उठ गयू और चाहवा बनाई ले आई, कै बजे उठे दुलहिन? हे सासू अम्मा, हम 4 बजे राती का उठेन अम्मा। हम नहायन धोयन, घर के सब काम किहन, पूजा पाठ किहन, ओकरे बाद हम कहेन जाई सासू अम्मा जगाई चाहवा दई दी, पी लियाई। हमार बड़की दुलहिनिया कितना ख्याल रखत बाटी, हमार बड़की पतोहा कितना ख्याल रखत ही, हमरे नाई सबका पूरे परिवार का ख्याल रखत बाटी। हे दुलहिन, तू सबका ख्याल रखत बाटी, खाना पीना, नहाना धोना, कपड़ा लत्ता, केकरे का है, सरफ साबुन सब ख्याल रखत बाटी। हम तो दुलहिन तुहैं ई पतोहे के रूप में पाई के धन्य होई गेन धन्य। हमार जीवन स्वार्थ नाई गवा, व्यर्थ नाई गवा। हे सासू अम्मा, उ तो हमार फर्ज है कि हम सास ससुर के सेवा करी, देवर देवरानी के देखभाल करी, अपने पति के मान सम्मान करी। हे सासू अम्मा, ई हमार कर्तव्य, हमार फर्ज है, खाली हम आपन फर्ज अदा करित बाटे। चलो सासू अम्मा, लियो चाय पी लियो, हमें पता बाटे कि हमार सासू अम्मा सबसे पहिले बेड टी पियत बाटी। कितना टेस्टी चाय बनाई है। अरे दुलहिन, छोटकी दुलहिन ना उठी है अबही, तू ही खाली उठी बाटे। हे सासू अम्मा, अबही ओका कई दिन भा आए गए हैं, बहुत भा होई, 2 साल भा होई, तब ओका वल्ले बैठा दियो, सोवै दियो। जानत बाटी कि हाँ, नवा नवेली दुलहिन आवत ही तो दियर घड़ी तक सोवत बाटी, कौनो बात नाई है, धीरे धीरे उहो सीख जाई। हे सासू अम्मा, अबही नवा नवा जोड़ी बाटे, इन्हें एंजॉय करे दियो, खेले खाए दियो, ओकरे बादी मइहाँ हम उन्हें सारा घर के नियम, कै बजे उठे के चाही, काव करे के चाही, सास ससुर के सेवा कैसे करे के चाही, सबसे पहले घर में काव करे के चाही, जागे के बाद सब समझाई देब अम्मा, आप टेंशन ना लियो सासू अम्मा। अच्छा हे दुलहिन, ठीक बाटे, लेकिन जा जगाई दियो, ऐसे ऐसे ओसे कमवा ना कराइबो ई, त उ कामचोर होई जाई, सारा कमवा तुही करे परी, एको काम ना करी। ठीक है सासू अम्मा, चाहवा आप पी लियो, हम जाइत बाटे। ठीक है सासू अम्मा, जाइत हम छोटकी जगाई दीत है, जागी होई तो ठीक बाटे, ना जागी होई तो जगाई दिया भाई। हाँ हाँ दुलहिन जाओ। देखत ही बहिनी, हमार बड़की पतोहिया तना अच्छी बाटी कि सबके ख्याल रखत ही। सुबेरे उठ के केका काव खाए के, केका काव पिए के बाटे, और इतना संस्कारी ही बहिनी कि काव कही, पूरा लक्ष्मी ही लक्ष्मी हमरे घर के। अब देखत हियो, सबसे बड़ी ही घर में, लेकिन एक ठो इनके देवरान ही ईर्खा परसन ताप नाय करत ही कि देवरनिया कमवा नाय करत बाटी तो हमहू ना करी। हमार पतवा इतना सुंदर सुशील मान स्वभावमान ही। हे भगवान, जेका पतवा दियो, तेका ई हमरे पतोहिया घर पतवा दियो कि जेके जीव जुड़ाए और जेके जिंदगी धन्य होई जाए। चली बहिनी, अब नहाए वहाए ली, चाय वाय तो पी भयन बाटे, थोरे बचा है, इहो पी ली। वीडियो देखे वाले बहिनी से हाथ जोड़ के विनती करी थे, हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, ओका जरूर सब्सक्राइब कर लिए और ज्यादा से ज्यादा शेयर कर दिए, बेल आइकन का प्रेस कर दिए कि कौनो वीडियो डाली सबसे पहले आप तक पहुंच जाए। आप लोग लाइक नाई करत हैं तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। जाई पानी ले आई, बर्तन उर्तन माज डारी, ओकरे बाद ही मइहाँ कपड़ा छांटे के उहो छांट डारी। अरे छोटकी, कहाँ जात बाटी सहलगिया? ए बड़की जीजी, जाइत बाटे कि हम पानी लावे, कपड़वा धोवे के रहा और बर्तनवा धोवे के, तो कुल धोए धाए के धई दी। ए छोटका, तू अबही बहिरे ना निकसा करो, अबही तहार नई नवेली दुलहिन बाटी और नवा नवा तहार शादी भवा बाटे, तू काहे जात बहिरे पानी लावे? अबही तहार जेठानी जी ही, जवन कहबो तवन तहार जेठानी करिहैं दुलहिन, तू ना जावा करो छोटका। अरे बड़की जीजी, बहिरवा पनिया भरा रखल है, खाली बाल्टिया उठाए लेके आवे बाटे, कौन सा बहुत दूर जाइत है? अरे बड़की जीजी, तुहू तो इंसान है हुआ, आय? सुबेरे से उठी बाटे, गाई का चारा, भैंसी का चारा, और गोबर पानी, खाना पानी, नाश्ता, सासू अम्मा के सेवा, सासू अम्मा नहाई धोई, सब करी, तुहू तो इंसान है हुआ बड़की जीजी, थक जात हुआ बाऊ। नाही छोटका, अबही तू बहिरे ना निकसाओ, अबही 2-4 साल रहो, हमरे रहते हुए 2-4 साल तू अबही रहो, हम ना होई तो कहे, हाँ, तब करही के परत तुहैं। हे छोटका हे, तू परेशान बिल्कुल ना हुआ, जब तू 2-4 साल पुरान हो जाए, ओकरे बाद घर से निकल के बहिरे ले घर ले काम करियो। अब आज बहुत अच्छा नाश्ता बनाएन बाटे, तू परेशान ना हो कि अभी नाश्ता बनावे के बाटे। आज बनाए दिहन बाटे आलू भर के पराठा, अचार और सूखी सब्जी, और लंच में यहाँ दाल चावल बनाए लिया जाई। सही में बड़की जिज्जी, तुहैं तो हमरे पसंद के कितना ख्याल रखत बाटी तू हमरे पसंद के, हैं? हमें पसंद बाटे आलू के पराठा, तो जिज्जी हमें खातिर आलू के पराठा बनाए धई दी सुबेरे सुबेरे नाश्ता में, हाँ? सही में यहाँ सही बनाएन बाटे, पराठा बनाएन है, चाय बनाएन बाटे, तब तू टेंशन ना लियो, आलू के सूखी सब्जी बनाए दिहन है। हम सोचन बनाए दी के जानी केहू चाय पराठा ना खाए, केहू सब्जी से खाए ली, केहू अचारे से खाए ली, तब सब चीज के व्यवस्था करे हन। अहे छोटका, जा तू घर में, और हम पानी भरे लिहा आइत बाटे, तब बर्तन धोए मना हुए, कपड़ा धोए मना हुए, नहायो, बहिरे तुहे ना निकसे के बाटे। अबही कुछ पैसा के परेशानी बाटे ना, अंगनवा में यहाँ नल बड़े जन से तोहरे कह देब गड़वाए दे हैं, हुए अंदरे नहाए धोए, बहिरे निकसे काम ना रही। हम बहिरे के काम करे खातिर हइये हन छोटका, तू काहे परेशान हुअत बाटिउ? हे बड़की जीजी, तू घर से बहरे ले कुल कमवा तो तू ही करत बाटी, हम तो कुछ करते ही नाई बाटेन। कहूँ तनी मनी अंगने में झाड़ू लगाई लिहन, चार ठी बर्तन धोई दिहन, संझा कहूँ खाना बनाई लीत है। और सुबेरे तू जल्दी जाग जात बाटी तो सारा कमवा तू ही करत हियो। अच्छा जाओ बड़की जीजी, पनिया ले आओ। ठीक है छोटका, जाइत बाटे। देखत ही बहिनी, हमार बड़ी जेठान हुए, लेकिन हमार केतना ख्याल रखत बाटी। आय, जैसे कि जेठान नाई, बड़ी बहिन हुए, बड़ी बहिन। ता जैसे हमें छोट बहिन मानत बाटी, वैसे हम जेठान ना मानब, हमहू आपन बड़ी बहिन मानब। हे बहिनी, हमार सखी लोग बाटी ना, जेके पहिले शादी होई गा है, ते कहत ही बहिनी हमरे जेठनिया से रोज झगड़ा हुआ थे, वे कहती हमसे हुआ थे, वे कहती हमसे हुआ थे, लेकिन जेठानी बाटी, कब्बो झगड़ा नाई किहिन हमसे, और सारा काम नहीं करत बाटी। देखत ही बहिनी, सारा काम उठत ही 4 बजे राती कइहाँ, गोबर पानी, नादा, हौदी, कोयर, और घर का माजब धोइब सब काम कइ लियत ही। हमें ना अगोरत बाटी कि चलें छोटका करें, ना हमारी ईर्खा करें, ना परसन ताप करें, सारा काम फटाफट कइ के धइ दियत बाटी। हमार जेठानी बहुत करता काजी बाटी, काम काजी ही। और हे बहिनी, आप लोग से हाथ जोड़ के विनती करी थे, आप लोग लाइक जरूर कइ दिया करो, एक लाइक करे में का जात है आप सब लोग का। और जो भैया बहिनी चैनल पर हमरे नवा हो, सालू अवधी कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब जरूर कइ लियो। जहली ट्रैक्टरवा जोतत बाटे, तहली ला यका कुल हम टार दी हाली हाल। हमरे फायदा रही, यमन जोताए के बढ़िया बोए दी लाही। दिन रात ही खेते मइहाँ भिड़े रही हैं, इन्हें खाए पिए के कौनो चिंता नाई रहत बाटे कि जाई टाइम से खाना पीना खाई ली। ए जी, ए जी, इधरिया सुनो, आओ खाना खाओ। अरे मलकिन, वही खाना धई दियो, अबे खाइत बाटे। देखा थी ट्रैक्टर चलत बाटे खेते मइहाँ। लाओ यका कुल चरिया वरिया सोचन ना नोच के धई दी, हंसियवे भुलाई गेन। और भैंसिया का हो जात चरवा। अरे जी, टेंशन ना लियो भाई, 5 बिस्सा हुआँ चरी बोआ बाटे, वही मइहाँ लाई भैंस खाई, तौली बरसीन तैयार हो जाई। जो हम इनका ख्याल ना रखी खाना पीना का, तो ये बिल्कुल ले खाना पीना ना खाए। यही से बहिनी हम खाना वाना लेके खेते में चली आइत बाटे। अच्छा सुनो भी, तू खाना हियाँ धई दिया और बैठा, अब हम खा ली था, खेतवा जोत जाए और खेत को कुआन किनारा बराबर कर ली, तब खाई वाई। ए जी, अच्छा हमार बात सुनो, पहले जाओ गोड़ हाथ धोइ ले, वहते पानी चलत बाटे, वा उनके चिनकावन के रेत खेतवा मइहाँ, वही मशीन चलत है, वहीं धोए आवो, और ओकरे बादी मइहाँ आओ बैठ के खाना खाओ, हम कुआन किनारा बनाए दीत बाटे। अरे नाही, नाही दुलहिन, तोहें हम कैसे कह दी काम करे कइहाँ, आय? नाही तुमसे हम काम ना करवाइबे। अरे जी, आपन काम करे में कौनो शरम नाई बाटे। जीवन साथी हुअत बाटे, सुख दुख में काम आवे खरती। तो आपका काम का हमार काम बांटा बाटे, जौन काम आप कर सकत हो, वो काम हमहू तो कर सकित है। नाई, नाई, हम तोहे खेते काम ना करे दिया भाई। देखित बाटे तू 4 बजे रात के उठत ही, पूरा घर के काम करत ही, चार ठी भैंस राखे हैं, उन्हें देखो भालो, आय, अब खेते काम करबो? जी, खेते काम करे में कौन शरम बाटे? ये तो धरती माता हुए आपन, इन्हीं के सेवा करा जात बाटे, तबे तो हमें सबका अनाज मिलत बाटे। आ हमरे सब हन किसान मनई, तब किसान खेती काम ना करिहें तो कहाँ जइहें? धरती माता हमें वही सब में बरकत दियत ही। तो दुलहिन मनबाऊ ना, सारा काम करे के सीख जाबो तू मजे मजे। ए जी, अपने नैहरवा हम करे बाटेन, कहूँ हम राजा के बिटिया नाय रहेन कि नाय करत रहेन। हम खेते काम जानी थे करे, कहिया हम कइ लेबे कुल काम घरे बहरे ले। ए जी, ताकाओ ना, टिफिन खोला, खाना खाओ। आओ, हम जाइत बाटे कुआन किनारा बुआवे। देखा तो भैया, हमार मेहरारू कितना नीक के बाटी, आए, और इतना नसीबदार बाटे नहीं, हमार कर्मवा इतना चोख रहा ई कि देखत हो, यहाँ देखित बाटे मेहरारू मर्दन का खाना बनाई दे के राजी नाई बाटी, और हमार मेहरारू घर से बहरे ले खेते ले काम करे लाग। हम उन्हें थोड़ी ऐसे हम खेते मइहाँ काम करे दिया भाई, भले देहिया कई मोट बाटी तबो कमवा फर फर करत ही। 15 दिन बाद। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, ये चक्कर में हमार सिनवा काहे पिराए लाग? अरे दादा रे दादा, अरे दादा ई हो, अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, ई काहे पिराए लाग हमार सिनवा? अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप, अबे परनवा निकर जाई। अरे सासू अम्मा, ए सासू अम्मा, छोटकी रे, ए जी कहाँ गयो? हमार बहुत कस के सिनवा पिरात बाटे। अरे बाप हो, हे सासू अम्मा दौरी आवो न, अबे हम मर जाबे। हे सासू अम्मा दौरी आवो, हमरे सिनवा में बहुत कस के दर्द बाटे, हमें बचाओ। अरे, अरे बड़की दुल्हनिया, तोका का भवा? हे बड़की दुल्हनिया, अरे सासू अम्मा हमें बचाओ, बचाओ न, अबे हम मर जाबे। बहुत कस के हमार सिनवा पिरात बाटे। हे जगजीवन भैया, जगजीवन, ओ जगजीवन, जल्दी आ, हे बेटउआ। अरे अम्मा, ई का भवा? आय अम्मा, का होई गवा? चिल्लात ही सभे। अरे जी अम्मा, नाई चिल्लात बाटी, हम ही चिल्लाई थे। हमरे सिनवा में पता नाई का होई गए, फाटा जात है सिनवा हमार। हमें बचाई लियो, हमें बचाई लियो। अरे मलकिनिया, काहे नाई? का भा? कबो तो नाई तकलीफ रहत हो का? अरे बड़की जीजी, बहिनी, कहीं रही तुम्हें का होई गवा? अबही रतिया खाई है, पी है, ओकरे बाद सोई है, का भवा तुम्हें? अरे हे बड़े जने, ताकाओ ना, हमरे बड़की जीजी के पता नहीं क्या का नजर लाग गवा। हमार बड़की जीजी इतना नीक रही, का भा हमरे बड़की जीजी कहिया? हाँ, हाँ, ले जाइत बाटे छोटकी, ले जाइत है। अरे हे बेटवा, जल्दी हॉस्पिटल ले चल बेटवा, ले चल बेटवा, टुटपुटी है दवाई नहीं करावा जाए, ले चल जल्दी हॉस्पिटल में भर्ती करा बेटवा। लागत है हमरे दुल्हनिया का होई गवा, लागत है कौनो टोना टामर कइ दीस का। अरे हे छोटकी, घर द्वार देखो बच्चा, बड़की का लेके जावा जात बाटे, ठीक है? हे अम्मा, तू टेंशन ना लियो घर द्वार, पहले जीजी कहिया बचाओ, पता नहीं का होई गा बड़की जीजी कहिया, घर द्वार तो हम देखबे करबे। अबे हमार बड़की जीजी नीके सुख रही, अचानक के जानी का होई गए, के जानी के के नजर लाग गए। हे भगवान, हमरे हंसते खेलते परिवार मइहाँ। हे भगवान, हमार बड़की जीजी इतना नीक रही, इतना घर के काम करत रही, घर द्वार संभाले रही, कौनो टेंशन चिंता फिकर नाई रहा। हमरे बड़की जीजी कुछ हो जाई भगवान, तो का होई ये घरा, कई घरा बिलाई जाई। हे भगवान, हाथ जोड़ के विनती करित बाटे प्रभु, हमरे बड़की जीजी का ठीक कई दिहो। हे भगवान, हे भगवान, हाथ जोड़ित बाटे, हाथ जोड़ित है भगवान, हमार बड़की जीजी के जैसे नीक सुख गई बाटे, वैसे नीक सुख उन्हें लौटा रहे हो। कौनो दुख, कौनो मरीज न ठहरे उनके अंदर। शाम के 4 बजे, बीमारी के बाद। अरे हे मलकिन, आराम से वली जाओ खटिया पे, यहाँ वली जाओ। हे मलकिन हे, आराम भवा कि नाहीं आराम भवा? सुबेरवा के लइ गवा भर्ती कराए कराए, अब जाए कि नाहीं आराम भवा, रहा कहूँ तब लइके आए नहीं तुहैं। ए जी, हमें रतिया 5 बजे लइ गयो बाटे, का भवा? कवन ऐसा बीमारी रहा हमरे, जवन ये दुनिया भर भर्ती करे रहे डॉक्टर हवे? अरे कुछ नाहीं मलकिन, तू टेंशन ना लियो, तू टेंशन ना लियो मलकिन। हे मलकिन, अगर तुहैं कुछ भवा होई ना, तो हम घर द्वार आपन बेच के, खेती बाड़ी बेच के, सब हम तुहैं दवाई करइबे, तू टेंशन ना लियो। ए जी, हम टेंशन नाहीं लीत बाटे। अतना उदास चेहरवा हम तोहार कब्बो नाहीं देखे ना। जब देखत रहेन तो हंसते रहत रहे हो, यही से हमें ज्यादा टेंशन होत बाटे। अतना काहे उदास बाटे हो? हाँ, यस उदासी तो तुहैं कब्बो नाहीं भई रहा। ए जी, हमें ऐसन कौन बीमारी होइगा बाटे, जवन छुपावत बाटे, नाहीं बतावत हो? हे मलकिन, तू टेंशन ना लियो, तू खाली आराम करो, आराम बस। हमार बेटवा कुछ ना कुछ जरूर छुपावत बाटे, नहीं इतना टेंशन हमार बेटवा आज तक का जीवन में कबो नाहीं लिहिस रहा। लागत बाटे कौनो बड़ी बीमारी है हमरे मोटकी पतोहिया के। हे भगवान, का भवा ऐसन बीमारी हमरे पतोहिया के? हमार बेटवा कुछ नाहीं बतावत बाटे, लागत है बात गंभीर बाटे। डॉक्टरवा लगा गए तो डॉक्टरवा लगा जैसे खड़ी भएन दोनों बतवात रहे, डॉक्टरवा भगाए दिहिस। का करी हम? आ एक तो जरे जाए हमरे समझ में नाहीं आवत है डॉक्टर के बोली बाली, बहिनी इबड़ी तिबड़ी बोलत है, अब हम कहाँ देहाती। अब नींद लागे लाग बाटे, जब दर्द कम भवा तब, नाहीं तो छटपट छटपट ही जैसे लागे परान निकर जाई। ला नींद लाग है, सोई ली, ओकरे बाद में उठी तब खाना वाना बनाई सबका दी। आज खाना नाहीं बनाए सबका पेट ना भरा होई, और हमरे सथवे सभे रह गए तो कहाँ कुछ खाए पाइन। छोटकी पता नाहीं खाइस कि नाहीं खाइस, छोटकी कहाँ गई, अइबो नाहीं किहिस, हमें देखा हो कि बड़की जिज्जी ठिकानी कि नाहीं ठिकानी। हे बेटवा हे, का भा मोटकी दुल्हनिया कहिया बेटवा, काहे नाहीं तू बतावत बाटेव? कौनो मरीज बाटे का, काहे छुपावत बाटेव भैया? बतावा, कौनो मेर तो इलाज पानी करावा जाई, का भा भैया? कुछु नाहीं भा बाटे, कुछु नाहीं। नाहीं बड़े जाने झूठ बोलत बाटेव। अगर बड़की जिज्जी के कौनो बड़ा मरीज ना होत ना, मर्ज ना होत, उनके रोग बलाई ना होती तो तू रोवतेउ ना। हमें पता बाटे तो कौनो ना कौनो जरूर बड़ा मर्ज है उनके अंदर। अरे बेटवा बताओ, हम तो सोच सोच के परेशान बाटेन कि हमार बेटवा हंसत खेलत हरदम मुस्कुरात रहत रहा, और हमरे बेटवा के इतना बड़ा दुख, इतना बड़ा दुख है, कुछ जरूर तुम्हें अंदर से परेशानी है तब। हे अम्मा, तुमसे का कही, मोटकी के हमरे बहुत बड़ा बीमारी होइगा है। ए भैया बताओ, बताओ भैया, आय भैया कौन बीमारी है? हे अम्मा, हमार मोटकी बस खाली कुछ दिन का ही मेहमान ही, हमरे मोटकी के दिल मा छेद बाटे। हम अपने मोटकी का खोवा नाहीं चाहित बाटे अम्मा। अरे भैया, अतना बीमारी, अतना बड़ा बीमारी हमरे पतोहिया के होइगा, हे भगवान, कवन ऐसा गलती हमार पतोहिया किहिस रहा जौन इतना बड़ा बीमारी दे दिहो? हे अम्मा, डॉक्टर कहिन बाटे कि ऑपरेशन करे के पड़ी, ऑपरेशन के खर्चा कम से कम 15 लाख रुपया है। मान लियो हम खेत बारी आपन बेच के मोटकी खातिर इलाज करवाई, तो कौनो गारंटी नाहीं कि हमार मोटका बच जइहैं। मान लियो 15 लाख रुपया वो चला जाई, हमार मोटकी बचबो न करी तो का होई? अरे बड़े जाने, लेकिन बड़की जिज्जी के दिल मा छेद है, तब वो बचपने से रहा होई कि तब? पता नाहीं छोटकी, लेकिन डॉक्टर कहिन बाटे अगर ऑपरेशन ना होई तो खाली 2 से 4, 4 से 6 महीना ज्यादा से ज्यादा नाहीं वही जी सकत बाटी, ज्यादा से ज्यादा वही नाहीं जी सकत ही। अब डॉक्टर कहिन बाटे ऑपरेशन कराई लेबो, जब ऑपरेशन सक्सेसफुल होइगा तब तो आप लोग के किस्मत, ऑपरेशन सक्सेसफुल नाहीं भवा तो का कही, आगे कुछ कहा नाहीं जा सकत है। ए बेटा, अब का करबो पुतऊ हमार, अब का करबो मोटकी के जब दिला मा छेद बाटे तब? हे अम्मा, चाहे जवन हमें करे के पड़े ना, हम अपने मोटकी का बचावे खातिर अपने आप का बेच दियब, अपने आप का बेच दियब, लेकिन हम अपने मोटकी का बचाई लियब। हे भैया, इतना धन दौलत तो है नहीं कि अपन खेत बाड़ी बेच के और मोटका का बचाई लेबो। हम तो कहित बाटे धन दौलत कुछ ना बेचा, आखिर मोटका 5-6 महीना का मेहमान बाटी, आय? ओकरे बाद वो मरवा जइहैं, ओकरे बाद तहार नवा बियाह कर दिया भाई, दूसर बियाह कर दिया भाई, मोटका से नीक दुल्हन लाई दिया भैया। अब हमार बात मानो, ले जाओ उनके नैहरे छोड़ आओ, जाओ उनके नैहरे पटक के आओ, हुएँ रहैं, मरवर जइहैं, ओकरे बाद बहानो मिल जाई, उनके नैहरे वाले कुछ कही ना पाइहैं कि हाँ दूसर बियाह काहे कइ दियो अपने बेटवा का। अगर कहबो करिहैं तो कह दियो का हमार बेटवा जिंदगी भर रंडवई रही, हैं? दूसर बियाह करबे करबे। अब तू टेंशन ना लियो, हम निपट लेब उनके बाप महतारी से। हाँ बड़े जने, हाँ सासू अम्मा सही कहत बाटी। अरे वही मर मरा जइहैं 2-4 महीना बाद, ओकरे बाद में यहाँ तहार शादी बियाह कइ दिया जाई। हे बड़े जने, अबही तहार उमर नाई चला गा बाटे। सासू अम्मा सही कहत बाटी, अब बढ़िया से नी तहार बियाह कइ देहैं, नीक दुल्हन कइ देहैं नीक। अरे मोटका मोटक्कन बाटी, तोहरे साइज लायक नाई ही। अब हे भैया हे, अपन जीवन और अपन धन ना बर्बाद करा मोटकी के पीछे। पता नहीं 6 महीना बाद, 4 महीना बाद मरिन जाए, और ना मरी तो ओकर जीवन भर के इलाज कराई, ना ओकरे लड़का होइहैं, ना बच्चा होइहैं, और सारा उमर वैसे रह जाबो। अब हे भैया, बिमरही मनई के घर में राखे से नी ना, और सबके रोगै फैली। ठीक बाटे, और ना काम के, ना काज के, दुश्मन अनाज के, खाली खइहैं, और बस दवाई खइहैं, खाना खइहैं, उन्हें किसिम किसिम के लाई लाई खवावो, ना काम करिहैं एक्का, और सारा जौन कमाबो, और जौन खेती बाड़ी में पैदा होई, सब उन्हीं के दवाई दर्पण में लाग जाई। और हे भैया, अक्को लड़के बच्चे तो नाई बाटे कि हाँ, काल के दाई नाई शादी ब्याह होए तहार, तो ओकरे बादी मइहाँ लड़के बच्चे के मोह माया से नहीं तू उन्हें ना छोड़ पावो। का अम्मा, सही कहत बाटियो? मोटकनी का लइ हम ओकरे नैहरे का आई, हाँ? और नैहरे का आई और नैहरा वाले पूछिहैं तब? अरे बेटवा, सही तो कहित बाटे, नैहरे ओकरे छोड़ आओ, नैहरा वाले का कहिहैं? अरे सबका बहन बिटिया नैहरे आवा जाती तो का वही 12 मास ससुररिया में रहिहैं? कह दो जाओ घूम टहरी आओ 6 महीना 7 महीना खाती। हे भैया, ओकरे पीछे रुपया पैसा फूके बेकार बाटे, बेकार है, समझो कि नहीं? हाँ नहीं तो जिंदगी बेकार हो जाई तहरो रोगही के पीछे दौड़त दौड़त। अरे बड़े जने, ज्यादा चिंता फिकर ना करो, हमरे सब जने हैं नाई। रोगहा के पीछे जो तमाम रुपया फूकबो तो कौनो हल तो निकसी ना। अरे मान लियो कि मोटका ठेकाए जाए तब रुपया फेंको तो ठीको बाटे। अरे के जानी रुपया लेके चली जाए और अपना मरियो जाए। सही कहत बाटी रे छोटकी, सही कहत बाटी। मोटका का ले जाए, मोटका के नैहरे का आई, अतना दिन होइगा। हमरे साथन के, हमरे दोस्त लोग के शादी भवा रहा, तो उन कुल के दुई दुई तीन तीन लड़के बाटे, आगे के सहारा होइगा, बुढ़ापे के लाठी के सहारा होइगा। अब हमरे एक्को लड़को नाई भये, और मोटका एमे रोगाई गई, तो इनका का करबे हम? अब उन्हें लेके के झेली? ठीक है बाटे, भगवान उन्हें रोग दे दिहिन। जब हम बर बाजार निकसर रहेन तब देख देख के हमार दोस्त लोग हंसत रहे, कह रहे हाथी के बच्चा के लिहा जात है, हाथी के बच्चा का। एक ठो हमार दोस्त है, जब हुआ तब कहा, अरे यार, अपन भौजाई लिहा जात बाटे कि मेहरारू होए, हमें तो लगता ही ना है कि तहार मेहरारू होए, तहार तो भौजी का देखाती हो। अरे बड़े जने, टेंशन ना लियो, अब से हम सासू अम्मा देख के बियाह करबे तहार। हमरे घर रहा खूब सुंदर स्वभाव मान, पातर छीतर, ठीक बाटे। लेकिन का छोटका, इतने आसानी से जा सकत बाटी मोटकी? हमें तो नहीं लागत है इतना आसानी से मोटकी चली जाई। अरे बड़े जने, तू टेंशन काहे लियत बाटे? सासू अम्मा हमरे ऊपर छोड़ दियो, हम सासू अम्मा सारा निपट लेबै। अच्छा ठीक बाटे अम्मा, बस 2-4 दिन के बाद ही कौनो न कौनो बहाना मार के उन्हें उनके नैहरे ले जाई, पटक के आई। ए बच्चा हमार, ओकरे पीछे तू रोगाओ ना, काल के दाई तुम्हें कुछ होइगा ना तो हम का करबै? बुढ़ापा मइहाँ हमार के सहारा बनी? हे बच्चा, हमार जीवन ना बर्बाद करो पुताऊ ओकरे पीछे। ए अम्मा, अब हम ना रोइब गाइब, सही कहत बाटिस तै, हमें कुछ हो जाई तो का होई? आए, हमार अम्मा केकरे सहारे जीहैं? अरे बेटा, हे, जा तू काम धंधा करो, टेंशन ना लियो, जा देखो तो खेते मइहाँ बिया डाले लायक होइगा कि नहीं। हाँ अम्मा, जाइत बाटे, हम खेते में देखी आई तो। हे दुलहिन हे, मोटका जहाँ परी ही, उन्हें हुएँ परी रहाई दिहो। एक बूंद पानी ना दिहो, ना एक बूंद चाय, ना एक अनाज दिहो। जहाँ वह सड़त ही, तहाँ सड़े। और जब कहूँ खाना पानी मांग लिहिन ना, तो दिहो ना हमरे बिना ऑर्डर का, बताए देत बाटे तुहैं हम। हाँ, हाँ, सही कहत बाटी सासू अम्मा, हम उन्हें दिया बा, हम तो खुदे सोचित बाटे वे घर से चली जाए। अरे सासू अम्मा, अगर मोटकी हियाँ खाए पिए का पइबे करी, तो उ काहे जाई अपने नैहरे? जब खाना पीना ना पाई, तो अपने नैहरे ऑटोमेटिक चली जाई। जब अम्मा हियाँ सेवा पानी पाए रहिहैं मोटका ना, तब जइहैं नाई कि चली जाए। और जब सेवा पानी ना पइहैं, एक एक दाना खरती मरिहैं, एक एक बूंद पानी खरती, तब तो जाबे करिहैं नैहरवा। हाँ दुलहिनिया, सही कहत बाटिस तै। ठीक बाटे दुलहिन, ना चला जाए। और 2 दिन बाद उन्हें तैयारी करा जाए भेजे कहीं, कौनो ना कौनो मेर तो उन्हें भेजिन दिया जाए। हाँ सासू अम्मा, ठीक कहती, चलो। छोटकी कहिया गोहरात गोहरात मुँह पिराए लाग, लेकिन छोटकी जैसे जैसे काने मइहाँ ईयरफोन लगाए होए, ओकरे सुनाई पड़तै नाई बाटे। नाई तो पहिले सासू अम्मा हरदम हमें पूछा करत रही, दुलहिन खायू कि नाई खायू, तनका बुखार होइ जात रहा तो आपन जीव परान तज दियत रही। हमार आज बड़की पतोहिया बीमार ही, आज बीमार ही, लेकिन अब जहिया से हम बीमार भयन है, सासू अम्मा हमार हमें तनिको ख्याल नाई रखत बाटी हमार। नाई छोटकी हमें खरती इतना परेशान होइ जात रही, कह रही बड़की जीजी काव खाबो, काव बनाई दी, बड़की जीजी तहार गोड़वा मीज दी, बड़की जीजी तहार मुड़वा मीज दी। अरे बहिनी, सबका तो छोड़ो, बूढ़ी बूढ़ा देवरान जेठान के छोड़ो। अरे हमार दिल का टुकड़ा, हमार जिगर, हमार पति हमसे जब हाल चाल नाई पूछत बाटे, खाना पानी नाई पूछत बाटे, तो दूसरे का कही? नहीं वही कहा हम तोहरे बिना जी ना पाइब, हम तोहरे बिना ई नाई करीत, हम तोहरे बिना ऊ नाई कर पाइत है, लेकिन अब वह हलियो चलिया पूछे से गए। का करी बहिनी, का करी? अरे मुसीबत पर केहू कामे नहीं आवत है। ला गोहराई छोटकी का, कह दे खाना दे दे खाए ली, बहुत तगड़ा भूख लाग है, दवाइया वैया खाई था, यही से भूखिया लागे रहत बाटे। हे छोटकी, छोटकी, के जानी कहाँ चली गई, सुनते नाई ही। छोटकी, हे छोटका बहिनी, छोटका बहिनी। का होय, हरदम छोटकी छोटकी लगाए रहत बाटी, एकदम से नी जीव जा रही तू तो, हैं? नाई तो का चिल्लात, का हरदम घटा रहत है? तोहरे घर मचिया चढ़ी ना बैठी रहित बाटे, हमें बहुत काम बाटे। तुहे तो खाली बैठा ही खाई ना, कौनो काम काज तो करे ना रहत बाटे, खाली बैठे बैठे बस चाप लेती थरिया भर बस। हे छोटका, रिसिया ना बहिनी, आज हम बीमार होइ गए ही तब कुछ नाई कर पाइत बाटे। जैसे हम ठिका जाबे वैसे सब कमवा करे लागबे। हमें दुई कवर दे दियो, हम खाई ली, बहुत तेज भूख लाग है। हे बड़का हे, तहार हियाँ केहू नौकर नाई बाटे, तोहे बना बनाई दिए तब तू खाबो। खाना बना रहा, घरे भरे बना रहा, सब खाए खतम कर दीन। हे सासू अम्मा, ई काव कहत बाटे? ई कवन भाषा बोले लागे? पहिले दुल्हनिया दुल्हनिया कहत रही, अब कवन भाषा निकसै लाग? वही रह गई है, नाई सुनाई पड़त है। जौन भाषा बोली थे, वह बोली थे, जौन सुनत ही, तौने सुनबो, समझियो? कान खोल सुन लियो, अतने सेवा पानी और टाइम टाइम पे खाना चाहत बाटी ना, तो नैहरे चली जा। नैहरे नाई जाए पावत बाटी, चार चार भौजाई तहार बाटी, वो तो बहुत बड़गई मारत रही, हमार भौजाई ई करत ही, वो करत बाटी, अब नाई जाए सकत बाटी, हैं? नाई जाए पावत बाटी कि हाँ जाई भौजाइन खिया। आ जा अपने भैया का बुलाई लियो चुप्पे से नी, जा वहाँ चली जा, ठिका जाए तब आयो, ठीक बाटे? आ जा नैहरे जाबो, घूमबो फिरबो तो जुआन होइ जाई, सखी सहेली से बातचीत करबो तो दूसर मौसम रहत बाटे, सखी सहेली एक कुरिया धरा बाटे, एक कुरिया में हमार दुनो भैया भौजी रहत बाटे, टटिया लगाए लगाए, और एक कुरिया में यहाँ भैंस रहती, भैंसी के कुरिया में हमार अम्मो बप्पा रहत बाटे। बहरे दुआरे पर खाना पीना बनत बाटे, अबे घर दुआर नाय बनवाए पाइन ही। हम हुआँ ना जाबे, हुआँ ना जाबे हम। का कहत बाटी, ना जाबो? ना जाबो तो हियाँ नौकर रखे बाटी, तहार दादा हियाँ रुपया ढकेल दिहिन बाटे कि हाँ नौकर रख दियो, सेवा पानी तहार करे, हियाँ सेवा पानी करे भरे तहार केउ नहीं सत्यार बाटे, समझियो? हाँ, सही तो कहत बाटी बड़की जीजी सासू अम्मा, जा, जा हुएँ रहा, हुएँ तहार भौजाई लोग सेवा करिहैं, और पैसा कौड़ी घटी तो बड़े जने के लगे फोन कर दिया करे, सासू अम्मा बड़े जने जावा करिहैं, तुसे मिल भेटाई आवा करिहैं, और दवाई दर्पण के पैसा दे आवा करिहैं। हे छोटका, ऐसन बात ना कहो, तुहें तो पता बाटे ना, हम तुहें आपन बहिन मानित है, सासू अम्मा का आपन महतारी मानित बाटे, अपने पति का आपन भगवान मानित बाटे, तो हम इन्हें सबका कैसे छोड़ कर जा सकित है? हमें मरना ठीक, लेकिन जाना नाहीं ठीक। हम मर जाबे उ ठीक, लेकिन हम जाबे नाहीं घर द्वार छोड़ कर, हम ना जाबे, कबो ना जाबे। मोटका भैंसिया नहीं कहे, बहुत मगर बनी बाटी, हैं? रोगाई ना जाती तो आउर, हैं? चली जाओ ऐसे से नहीं, समझियो? अपने भाई लगे फोन करो, अपन जौन लुगरी लत्ता दुइ चार ठो धरे बाटी, ओका झोरम भरो, अब यहाँ से जाओ, हमार घर द्वार खाली करो, समझियो? का हुआ अम्मा, का चिल्लात बाटी सारे अम्मा? अरे भैया, कुछो ना चिल्लाइत बाटे, इहे कहित बाटे ई कि इन्हें कहित बाटे मोटका का जा अपने नैहरे, यहाँ तहार सेवा पानी के कर पाई? मने दिन भर छोटकी काम में बिजी रहत बाटी, अब हमहू अपन भैंसी गोरू में बिजी रहित बाटे, इन्हें टाइम टाइम पर ना खाना दे मिले, ना पानी दे मिले, ना दवाई दे मिले, ना दर्पण दे मिले। अब हुआँ अपने भौजाई लोग के पास रहिहैं तो उनके भौजाई लोग तो देख रेख करिहैं, इनके अम्मा बाटी में तो सेवा करिहैं, उहे कहा जात बाटे, तब ये कहती हम ना जाबे घर छोड़ के। अब का करी बड़े जने, देखत बाटे तू हमरे दो दो ठो लड़के बाटे, दिन भर हम अपने लड़के में बाझी रहित बाटे, घर के काम करित बाटे, खाना बनाइत है, और सारा घर के काम करित बाटे, तो कितना हमरे पास समय बाटे कि इनके हम सेवा पानी कर पाइबे? उहे कहा जात रहा दोनों जने कि जा अपने नैहरे रहा, लेकिन ये मानत नाई बाटी, कहत बाटी हम ना जाबे। काहे रे मलकिनिया, काहे नाहीं तो जात बाटी नैहरे अपने? सही तो कहत बाटी अम्मा छोटकी, नैहरे चली जाबे, तोर भैया भौजी बाटे, हुआँ सेवा पानी तोर करिहैं, और हम खेते में दिन भर बिजी रहित है, अम्मा भैंसी गोरू में बिजी रहत बाटी, छोटकी अपने लड़के और घर के काम में बिजी रहती, तू एको काम कहीं नाहीं पावत बाटी, हाँ? तो तोहर सेवा के करी? नैहरे चली जाओ, ठीक बाटे। ए जी, हम ना जाबे, हमें केहू देखभाल ना करे, हमें केहू कुछ ना दिए, लेकिन हम तुहें छोड़ के ना जाबे, हमार जीवन बेकार हो जाई, तुहें छोड़ चली जाबे तो। हे बड़े जने, काहे इन्हें बझाए राखे बाटे हो? जौन बात करे खो तौन सफा सफा बताई ना देते हो कि तुहें हम ना राखब, अब तू कौनो काम लायक नाई बाटी, ना घर के ना बाहर के। अब बतावत काहे नाई बाटे हो? इनसे इनके बीमारिया बतावत काहे नाई बाटे हो? इन्हें इतना बड़ा बीमारी बाटे, इनके बीमारी के झेली, घर भर झेलिहैं बैठ के? आय? हमरा तो खेते बारी में हिस्सा हंसिया है, अगर बेच के इनके दवाई कराई देबो तो हमरा हिस्सा तो कम होई, हम आपन हिस्सा हरगिज ना बेचे देबे। ई कैसन बीमारी हमरे होई गा है, कैसन बीमारी होई गा जौन ठीक नाई होई सकत बाटे? आय, आय हो, काहे नाई बतावत हो हमें? अरे मोटका, का बताई, तोहरे दिला मा छेद बाटे, छेद। पर तू खाली 2-4 महीना का मेहमान बाटी, ई 2-4 महीना हम तहार नाई झेल सकित बाटे। पता नहीं 2-4 महीना जियो कि जिंदगी भर झेले पड़े। न तू कौनो घर के काम करे लायक बाटी, न बूत करे लायक बाटी, खाली बैठे बैठे खात बाटी, बैठे बैठे दवाई खाओ, बैठे बैठे रुपया खाओ, तो हम तोहे हियाँ न रख पाइबे, समझियो? अब तू हियाँ से चली जाओ, हम अपन दूसर घर गृहस्थी बसाइब। तोहरे घर मेहरारू 70 ठो घूमत बाटी हमरे आगे पीछे। जब से गाँव गढ़ी में नहीं जान पाइन ही, केहू अपने सारी के बियाह लगावत है, केहू सरुआइन के बियाह लगावत है, केहू कुछ कहत बाटे, तो हम कहनी यार रुका, अपने मेहररुआ का पहले घर से भगाई तब बियाहवा करी। अरे जी, ई कैसन बात कहत बाटे हो? दूसर बियाह करे जात बाटे हो। हे भगवान, ई कैसन दिन देखावत हो हमें? जब हमें इतना मानत मोहात हो, हमसे इतना प्यार करत हो, कैसन हमरे जीते तू दूसर बियाह कर सकत बाटे हो? जब प्यार करत रहन तब, अब प्यार नाहीं करित बाटे, समझियो कि नाहीं? न तोहरे लड़के बच्चे हुए, न तू कौनो घर के काम कर सकत बाटियो, खाली बैठे बैठे खटिया पर खात बाटियो, तो तुहें राखे कौन फायदा? अब जब तू ना गई ना मटकाओ, तो तुहें लाठी से मारब तब तो जाबो तू। हे मटका हे, कान खोल के सुन लियो, जितना बियाहे में यहाँ चीज गहना चढ़ाए ना, सब चीज गहना हमें दे के जायो। ई नाहीं कि हाँ नैहरे ले जा तो ओकरे बाद में यहाँ तहार इलाज बम महतारी बेच के वह करवावे। हमें अतना बड़ी सजा तोहरे सब जने दियत बाटे। जब नीक रहेन तब कहत रहे हो बहुत नीक बाटे। अम्मा कहत रही बहुत नीक हो, छोटका कहत रही, इनहु कहत रहे, लेकिन आज हमें बीमारी होई गा बाटे, तब आज हम सबका खातिर बेकार होई गेन, आज हम बोझ होई गेन बाटे। हाँ, ये घर का हम एक कचड़ा होई गेन है, कचड़ा। अब हमें समझ में आवा, अब समझ में आवा कि हम 4 बजे राती से उठ के 10 बजे राती तक के सारा काम करत रहेन। सुबेरे 4 बजे उठी, रात के 10 बजे भर काम करी। हमार कमवा देख के सब जने हमें मानत मोहात रहे हो। हमार चमवा देख के नाई, हमार सकलिया देख के नाई, हमार देहिया देख के हमें सबे नाई मानत मोहात रहे हो। हमार सारी कमवा देख के। ई जमाना देखो, काम करो तो नीक बाटी, काम ना कर पाओ तो बेकार बाटी, बेकार। सुख के साथी सब है, दुख के साथी केहू नाई बाटे। सुख रहत है तो 52 जने आसपास घेरे रहत बाटे। सासो ससुर मनिहे मोहिए, देवरो मोहनिए मोहिए, जेठा मोहनिए मोहिए, गाँव गढ़ी मानी मोहाई। लेकिन अगर तुम्हें कौनो बीमारी होइगा, कौनो दुख होइगा, कौनो तकलीफ होइगा ना, तो कोई एक बूंद पानी नाई दिए के राजी है, हाल चाल पूछे के राजी नाई है। बहिरे के छोड़ो, खुद हमार पति परमेश्वर, हमार सास, हमार देवरानी हमें नाई पूछत ही। अब पता चला हमें कि तुम्हें सबका आपन परिवार नाई, आपन काम प्यारा है, काम। इंसान के अगर जान मा जान है काम करे तो उ ठीक, नाई उ बेकार है, बेकार। तुम्हें सबका कौनो तकलीफ न पड़ी। हम भले जाबे नदी नाला में कूद के मर जाबे, लेकिन तुम्हें सबका हम कौनो तकलीफ न देबे, हम खुदे चली जाबे। अच्छा, जौन भाषण दिए रहा तौन दियो, अब भाषण न दियो, जाए क होए तो जाओ, यहाँ झूठा प्रवचन न सुनाओ। हाँ, सही तो कहत बाटी सासू अम्मा, का झूठे प्रवचन सुनावत बाटी? का तू ही प्रवचन दिया सुनाई देबो तो का तुम्हें रोक ली केहू? तुम्हें केहू ना रोकी, तू जाओ ही लागे जाओ, हमरे सब चाहित बाटे तू ही घर छोड़ के जाओ, एक कोठरी खाली हुए। हे सासू अम्मा, चली जाबे, हम प्रवचन नाई सुनाइत बाटे, प्रवचन नाई सुनाइत है सासू अम्मा। अरे हम आपन सोचत रहन एक महतारी छोड़ के आयन तो दूसर महतारी तू हुओ, लेकिन सासू अम्मा आज हमें अतना बड़ा धोखा दियो, हम कबो सोच नाई सकत रहन। हम जाइत है सासू अम्मा, बस कुछ देर और रहबे ये घर में, अब हम चली जाबे। ए जी, आपका ना डंडा लाठी उठावे कौनो जरूरत ना पड़ी, आप काहे अपने ऊपर पाप लदबो? जब हम रोगही होई गएन बाटे, हमरे अंदर रोग होइगा बाटे, तो काहे आपके दोष? भगवाने कुल करावत बाटे, कुल हमरे नसीब के खेल बे, नसीब के। लियो सासू अम्मा, गहनवा पाजेबिया ले लियो। हे छोटकी, हे गहना पकड़, पकड़ इसे रोगहा के हाथे से गहना। हे सासू अम्मा, गोड़ रखित बाटे, अब जाइत बाटे, हमार बीमारी ठीक होई कि मर जाब। आखिरी बार पैर रखित है सासू अम्मा, आशीर्वाद दे दियो। तुमसे कौनो नाता नाई बाटे तब का गोड़ रखत ही, चली जाओ ऐसे से। हे स्वामी जी, गोड़ रखित बाटे, कौनो गलती भई होई आज तक के तो हमें माफ किहो। सासू अम्मा, आपो माफ किहो हमें। अच्छा जाओ, जाओ ऐसे से, कौनो जरूरत नाई बाटे, ज्यादा दिखावा ना करो, झूठे मोह माया ना दिखाओ हमें। हे छोटका, आज तक के हमसे कौनो गलती हुए तो हमें माफी दिहो। अब हम तुमसे कौनो शिकवा गिला न करबै, खाना तुमसे न मंगबै, जाइत बाटे। किसी का प्यार न रूठे, किसी का घर द्वार न छूटे, किसी का प्यार न रूठे, किसी का घर द्वार न छूटे। मोटका देवी का घर यही है? मैं हॉस्पिटल से आया हूँ, डॉक्टर। अरे बाप रे बाप, ई डॉक्टरवा का करे आवा है बेटउआ? हाँ, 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 डॉक्टर साहब, मोटका देवी हैं, यही घर है। बोलिए, क्या बात है? उस दिन हमें थोड़ा सा मिस्टेक हो गया था, रिपोर्ट किसी और का था और मैं बता दिया किसी और का रिपोर्ट। आपकी बीवी के दिल में छेद नहीं है, तो आप नंबर दे आए थे, वो नंबर भी नहीं पकड़ रहा है, तो मैं सोचा कि क्यों ना घर जाके बताया जाए। अगले को भाई इतना बड़ा बीमारी पता लगेगा तो फैमिली वालों को तो जरूर दुख होगा ना, तो इसीलिए मैं आ गया आपके घर। आपकी बीवी के दिल में छेद नहीं है। अच्छा, तो आप लोग टेंशन मत लीजिए, आपकी बीवी को कुछ नहीं हुआ, बिल्कुल वो नॉर्मल है। बस गलती हमारी थी जो आपको इतना दुख झेलना पड़ा, इसके लिए मैं माफी चाहता हूँ। मैं चल रहा हूँ, अगर मुझे माफ कर दीजिए माँ जी, मुझे माफ कर दीजिए। अरे अम्मा, मोटकी हमार ठीक बाटी। अरे अम्मा। अरे हे बड़े जने, बड़की जीजी चली जइहैं, बड़की जीजी का रोक लियो, ना जाए दियो। अतना बड़ा हमसे सबसे गलती होई गवा। हाँ बेटवा, सही कहत बाटी, छोटकी सही कहती, हमरे मोटकी पतोहिया रोक लियो, ना जाए दियो हमरे मोटकी पतोहिया कहिया। हे मोटका दुलहिन, हे मोटका, हम तुमसे बहुत प्यार करित बाटे, हमें छोड़ के ना जाओ, ना जाओ तुम हमें छोड़ के। वाह, वाह, परिवार के बदलते चेहरे, क्या बात है। आज तक कई सोचे ना कि खाली गिरगिट रंग बदलत बाटे, लेकिन आज तो मनइयो रंग बदलत बाटे। आज हम सब देख लिए अपने आँखी। काहे हमें रोकत बाटे हो? अरे हम तोहार के लागित बाटे, तू हमें देखा नहीं चाहत रहे ना। हम ये घर में रोग फैलाई देबे, रोगही हुई रोगही, तोहार रुपया खर्च हो जाई। बैठे बैठे हम खात रहे तो हमें ये घरे रहे कौन फायदा? हमें सासू अम्मा देखा नहीं चाहत रही, हमें छोटका नहीं देखा चाहत रही। आय, हम का करे सबका परेशान करी? हम जहाँ जाई थे हमें जाए दियो। ना हम कौनो काम के हन, ना काज के, दुश्मन अनाज के हन, तो काहे हम दुश्मन अनाज के रही? तहर अनाज बचे ना, उहे दान दुखियन का दान कह दिया, जौन हम खात रहन तौन। अब सबसे मेन बात ई कि हम बाझिन बाटन बाझिन, हमरे लड़के बच्चे नाई होत हैं, तो दूसर शादी कर लेबो तो बाल बच्चन के सुख पाइबो। हमसे कौन सुख पावत बाटे? तहार बेइज्जती हुअत है जहाँ जात बाटे तहाँ, हैं? तो हमरे साथे तुम्हें गए कौन फायदा? तहार बेइज्जती हुअत है, तू नीक मेहरारू पाई जाबो। अरे छोटके कहत रही हमरे घर सुंदर मेहरारू लाई देबे, तो अपने घर छोटका सुंदर मेहरारू लाई दे हैं, सासू अम्मा नवा पतवा पाई गई हैं। हे दुलहिन ना जाओ छोड़ के, हमसे सबसे बहुत बड़ी गलती होई गवा। हे दुलहिन ना जाओ। हे सासू अम्मा, जहाँ परिवार के कदर ना हुए, सिर्फ काम के कदर हुए, हुआँ रहे कौन फायदा? अगर इंसान इंसान के दुश्मन बन जाए, औरत औरत के दुश्मन बन जाए, अरे परिवार तो एका खरती हुअत है कि सुख दुख में साथ रहे, सुख दुख का मिलकर सहे। यही से नी परिवार इकट्ठा रहत है कि कौनो मुसीबत आवे कि ओका एक साथे झेल सके। यही से परिवार इकट्ठा रहत बाटे। लेकिन सासू अम्मा, आज हमार तबीयत खराब होइगा तो आप लोग आपन रंग दिखाई दिहो। हे बड़की जीजी, हमें माफ कर दियो, हमें सबका छोड़ के ना जाओ बड़की जीजी। का होई छोटका तहार, हमें काहे बड़की जीजी कहत बाटे? हम तो दुश्मन होई दुश्मन। अरे सास ससुर नाई मानत रहे, हमार पति हमें नाई मानत रहा, लेकिन तू देवरान नहीं, हमार समझ सकत रही। तू दूसरे घर से आई रहा, हम दूसरे घर से आए ना। एक औरत के एक औरत तकलीफ समझ सकत ही, लेकिन तू नाई समझियो। तू ही और सासू अम्मा का हमरे स्वामी का चढ़ाई चढ़ाई के हमार घर बर्बाद कर दियो। अरे यार, डॉक्टर ना होते तो तोहरे सब जने खुशी मनौते खुशी। अब सोचे हम ठीक ठाक बाटन, अगर घर के नौकरानी चली जाई काम करे वाली तो घर के के काम करी? तो आपन सब जने आंसू देखावे लागे, हाँ? ई आंसू देखावे लागे, ई आंसू हमें ना देखाओ, हम घर छोड़ जाइत है। हम जाइत बाटे, हम जाइत बाटे, ये घर में हम 1 मिनट ना रहबे, हम ना रह सकित बाटे। जौन गिरगिट की तरह परिवार रंग बदले, जे सुख मा साथी सब बाटे, दुख मा साथी केहू नाहीं बाटे, मुसीबत परे पर सब धोखा दे दिए थे। अरे हे दुलहिन, हमें छोड़ चली गयू तू।